ई कितना मास्टरवा मारिस, बताओ, ई मास्टर नहीं, जल्लाद होइ रहा है। तुमरे कई डंडी मारिस? हमरे तो चार मारिस, तुमरे? हमरे छे। बाँसे के डंडी से मारिस, जहाँ मार दिहिस। लाल हुई गा। उहै बरतै बन गए, अम्मा के जाके देखाइब जाके यहाँ। हमहू जी अपनी अम्मा के देखाइब भाई। अतना स्कूल में यहाँ को मारे देख, आज नाच होई, चला जी नाच देखा, अब हम स्कूले नहीं जइबे। मेले म? हाँ। हाँ, ठीक, चला जाए। हम तो पढ़इये नहीं हैं, लेकिन हमार बाप हमका भेज देत है मार मार के। हाँ, अतना तो हमार बाप कबहू नहीं मारे, जितना मास्टर मारिस है। और ये चलो, अबहिन किंचा गोली खेला जी है। और का कंचा गोली खेला बाप, हम स्कूल की शकल नहीं देखब, स्कूल छोड़ देब। अब हमहू नहीं शकल देखब की। जाके हाँ, ये बैग घर में ही डार देब जाके। हमहू डार देब जाके बस्ता। हम दे बस्ता डारब जाके। अब हम पढ़ाई वढ़ाई नहीं जइबे। तोरा दिमाग खराब होइ गवा का? स्कूल के अभी छुट्टी नहीं भई, तू भाग गया का स्कूल से? हाँ दादा, मास्टरवा आज हमका बहुत मारिस है। अतनी मोट बाँसे के डंडी रहा है। काहे मारिस है? मारिस इके खातिर है, का सने जो है कबूतर की जगह हम का सने गदहा कहि देहेन। गदहा नहीं कि तुम गदहा है ही नहीं हो। पढ़ियो लिखियो ना, मेहनत ना करिहो, इधर लड़कियन साथ टहलिहो घूमिहो, खूब किंचा खेलिहो, तब दिमाग कहाँ लागी? दिमाग में तुम्हरे भूसा भरा है खाली। हो चाहे जौन हो, अब हम पढ़ाई नहीं जइबे, हरान तना आज हमका मारिस है। अतनी मोट बाँसे की डंडी रहा, जहाँ मारिस है, वहाँ बरत छप गए, लाल लाल बना है। पढ़े ना जइहो? अब हम पढ़ाई वढ़ाई नहीं जइबे। बिल्कुल कतई स्कूल ना जइहो। तनका हम पढ़ाई नहीं जइबे, ऐसे को मारे थे, जाके उनका समझा दो जाके यहाँ। हाँ। ना इधर से निकरी है, इनका निकरा ही नहीं द्याब। अच्छा, गुंडागर्दी सवार है तुमरे। ठीक है, कोई बात नहीं, ना जाओ स्कूल। ना जाए पढ़ाई, कोई दिक्कत नहीं। कोई दिक्कत नहीं। चलो बढ़िया है, अब हमका पढ़ाई नहीं जाए के पड़ी। आज म्याला है, हुआँ नाच होई, देखब जाए, मजा आई जी। घर का चाहे जौन काम करवाई लो हमसे। अरे कोई काम नहीं है तुम्हरे पास, बस थोड़ा सा ने काम है। हाँ। आओ चलो। कहाँ चली? खेत चलो। खेते चले गए। खेत में तनिक मंजूर लागे रहो, गए हैं भाग। हाँ। तो अब तुम स्कूल तो जइहो ना? हम स्कूल नहीं जइबे। पक्का? हाँ। तो कोई दिक्कत, आओ, आ जाओ बेटा। चलो। कोई बात नहीं, स्कूल ना जाओ। ठीक है। ये तो तनिक वो है, पाइप आए। पाइप आया? पाइप आए, तनिक हुआँ पानी लगे है। हाँ। तो इका जो है, हाँ। इनका निकार दी की? निकारे के रहा दे, मैं बोरिया में रखी लाद लो, अब तो तुम लादिन ले हो। हाँ, हाँ, लाद ले। उठाओ, उठाओ, उठाओ। कहाँ गिरे जा रहे हो? बहुत वजन है। तो स्कूल की पढ़ाई ज्यादा वजन थोड़ो है। हाँ, हाँ, उसे वजन नहीं है। लाओ, लाओ, बस। हुआँ जाओ, मास्टरवा मार खाई, यहाँ काम करो, कोई दिक्कत नहीं। चलो, ठीक? चल रहे हैं अभी। कहाँ जाओ? हाँ। You section तो ले चलो। सेक्शनो ले जाए पड़ी। और का, सेक्शन ले चलो, ले का लादो। लाद ले हो? हाँ, लाद ले, जा रहे हैं अब्बा। नहीं, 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 रुके रहो, रुके रहो। ये दे बाल्टी। बाल्टी? हाँ, ये दे बाल्टी है। अतना नहीं ले जाए पइबे अब्बा, गरुआ है। तो फिर स्कूल जाओ। नहीं, स्कूले नहीं जइबे हम। तो काम करिहो कि ना करिहो? हाँ, करब। लेओ, काम करो। लाओ, लाओ, इधर बाल्टी लो, इधर बाल्टी, हाँ। इधर हाथ हम है, ठीक? चलो, चलो। अब यू सारा सामान, हाँ, लेके खेत चलो। खेते? हुआँ पानी लगवावे के है। हाँ। ठीक, पानी लगवाओ, पढ़ाई नहीं जाओ, कोई दिक्कत नहीं, पढ़ाई नहीं जाओ। पढ़ाई नहीं जाओ। हम तो चाहित है पढ़ाई ना जाओ। एक मंजूर अब्बा कह लेते हो। नहीं, नहीं, तुम पढ़ाई छोड़िहो तो का करिहो? मंजूर है, भगा देहेन मंजूर के यहाँ। मंजूरी बची है और तुम साथ में अब है ही नहीं हो, रोज पढ़ाई तो जइहो ना, तो तुम खेतवा में जुटो अब हमरे साथ में, ठीक है? ठीक। चलो, चलो, ला दो। ठीक है अब्बा, चलो, दरवाजा खोल देती हूँ अब्बा। हाँ, चलो, खोल दो, चलो। लेके पहुँचो फटाक से, अब हम पीछे से आ रहे हैं। ठीक, ठीक अब्बा। ठीक? ठीक। चलो, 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 चलो। जरूर। अब्बा अतना लदा देहेन, यूं नहीं कहेन ला एक मंजूर कइले, और ना आवत है साथे कि कुछ पकड़ लेती, हुआँ लदुआ दीन, इतना भारी है, सर हमार फाटा जाए रहा। का बताए, लेकिन स्कूले जइब नहीं तो कुछ तो काम करे के पड़ी। होय, का करे के यहाँ? तू अभी ही मर रहे हैं रास्ते में, हाँ? अतना वजन लदुआ देहो, धीरे धीरे चल रहे हैं, यूं ना एक मंजूर कइले। मंजूर कर ले, पढ़ाई ज्यादा भारी तो ना होई हो। नहीं, नहीं, पढ़ाई ज्यादा भारी नहीं है अब्बा। हाँ, तो फिर चले रहो, मंजूर का जरूरत है? जब तुम हो, तो फिर मंजूर का जरूरत है? सही अब्बा, लेकिन you लेव सेक्शन तुम लाद लेव। तो फिर स्कूल चले जाओ सीधे, बता दे रहे हैं। स्कूल है, हम नहीं जेबे, हम चल रहे हैं, रुको। हाँ, तो फिर चलो, खेतवा चलो। कतना वजन रहा, लदुआ देहे उ बाप हमार। अरे दादा रे दादा, मरि गए ना, इतना वजन। का होई गवा? बचि गए ना, मरि गए रहा ना, इतना वजन लदुआ दे रहा है। मरि गए हैं, मरि गए रहा, बहुत वजन है। पढ़ाई ज्यादा वजन है। पढ़ाई ज्यादा वजन नहीं, ठीक है, बाजार है ना हम। कहाँ जाए, कहाँ? तुम्हें कह रहा खेतवा पहुँचा दो, घर ही चले जाए। हाँ, तो मंजूर नहीं है कोई, पाइप बिछाओ पहले। उठाओ, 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 पाइप बिछाओ। पाइप हमका बिछावे के पड़ी? पाइपो बिछावे के पड़ी, पानियो लगवावे के पड़ी। अब मजूर नहीं है, पढ़ाई छोड़ देहो तो कुछ तो करे के पड़ी। ठीक अब्बा, ठीक। अरे दादा रे दादा, एक तो मास्टरवा मारिस है, हमार पिछवाड़ा फूल गया, ऊपर से नहीं यू बाप हमार साला पाइप बिछावे कह दीस, पूरी कमर टूट गई है हमार। बताओ, एक मंजूर नहीं रख सकत है। बड़ा रहे बे, हाँ? कुछ नहीं अब्बा, पाइप पूरी बिछा देन। हाँ, तो उधर बाल्टी लेव, हैं? हाँ। चले जाओ फटाक से तलवा से पानी लेके आओ, इंजन में पानी डारे के परी है, छोड़ दीस है। जाओ। तो पानी लावे के परी हमका? नाही तो का, हियाँ मेहमानी आए हो का? हम कुछ नहीं लेबे जा रहे हैं, हम भागे जा रहे हैं। तो जाओ स्कूल जाओ। नहीं, स्कूले नहीं जेबे, पानी ले जा रहे हैं, यूं बता रहे हैं। हाँ, तो जाओ पानी लेके आओ फटाफट। ठीक, ठीक अब्बा। जाओ, जाओ, जाओ। पढ़े ना दिया। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, उंगरी हमरी पूरी फाट गए। यू बाप हमार हमका लागल पूरा मंजूरे समझ लीस है। इससे अच्छा तो पढ़ाई नहीं है। चार बाल्टी ले जा चुके हैं, अब गिले में अगर कहि दीन कि एक बाल्टी और भर लाओ, तो खेतवा तो छोड़ के हम भाग जीबे घरे। कहाँ मरि गवा इतनी देर से पानी? ले, पाँच बाल्टी ला चुके हैं ना, अब हम एको बाल्टी भरे नहीं जीबे यहाँ। भरे ना जइहो? नहीं जीबे। ना जइहो? हाँ। ना जइहो? Run. माँ जा, हियाँ स्कूलो न जइहें और हियाँ कामो न करिहें। पढ़ाई इनका बहुत देखाई न देहो घरवा, हम का बता दे रहेन। टांगे तूर डारब, मास्टर चार मारी त हम 40 डंडा मारब, बता दे रहेन। हराम करे बस खात हैं, टहलत हैं, किंचा खेलिहें, गोली खेलिहें, कामो न करिहें। स्कूल में देखाई देहो, आ रहन पीछे से ने। टांगे तूरब हुए तुमरे स्कूल में अगर मिलेव ना हमका। इसे अच्छा है हम स्कूले चले जेबे, पढ़ लिख के कुछ बन जीबे, और जब कामे करे के होई तो का करे के स्कूले जाओ। का बा, तू स्कूल जा रहे हो? हाँ यार, हमका हमार बाप जो है मंजूर बना दिए, इससे अच्छा है कि पढ़ लिख के कुछ बन जेबे, बाबूजी बन जेबे। तुम कहाँ जा रहे हो? हमका घर गेन, डंडन पहले मारिन, फिर कहते हैं आटा पिसा के लेके आओ, फिर कहते हैं जाओ सरसों पिरा के लेके आओ, फिर गेहूं, भैंसी चराओ जाए। हाँ यार, सही के, जब यहाँ सब करे के होई, तो इसे नहीं पढ़ाई चलो स्कूल हाँ, और का, हम सोचे रहे किंचा गोली और मेला देखे चलब नाच। हाँ, अतना मास्टरवा यार मरतो नहीं है, जब काम पूरा होई तो नहीं मारी, याद कर लिया जी। चलो। खाली सब कुछ तो नहीं याद रहा है। हाँ, और का। अरे भैया, जो बढ़िया बढ़िया कमेंट करिन है, उनका कमेंट हम पढ़े दे रहे हैं, ठीक है। और भैया, जो कमेंट किहा करो तो अपना नाम और कहाँ से देख रहे हो वीडियो, you जरूर लिखा करो, क्योंकि बहुत सारे लोग यूट्यूब पे हैं या फेसबुक पे हैं, जब कमेंट करत हैं तो आईडी केरा और उनके चैनल का नाम कुछ और दिखावत है और तुम्हरा नाम कुछ और होई तो हम पढ़िबे तो कहियो हमरा कमेंट नहीं पढ़ा गवा। तो यूट्यूब पर कमेंट आवा है संजय सिंह भैया केरा, लिखत हैं, दिल खुश हो जाता है आपकी वीडियो देखने से, क्या वीडियो बनाते हो? फतेहपुर बाराबंकी से संजय कुमार। तो यह तना लिखो कि हम फलानी जगह से ने और हम फला आदमी, तो इससे आपको पता चल जाए कि हमरे कमेंट आए, ठीक है। और दूसरा कमेंट जो आवा है, यूट्यूब चैनल पे हाँ, हमरे यूट्यूब वीडियो पे हाँ, ठीक है। तो यू आवा है मोहम्मद शरीफ भैया केरा, लिखत हैं, बहुत बढ़िया कॉमेडी है भैया। मोहम्मद शरीफ चांद पैया, बहराइच से हूँ मैं। तो देखो भैया, बहराइच से कमेंट करिन है, अगर ये लिखिन ना होती तो हमका कैसे पता चलत कि भैया ये बहराइच से देख रहे हैं, ठीक है। और एक और कमेंट आवा है, लिखत हैं, अजीज भाई बहुत ही अच्छी वीडियो आपने बनाई, देखकर मज़ा आ गया। मैं लखीमपुर खीरी से कबीर कश्यप। तो भैया कबीर कश्यप जी वीडियो कमेंट करे हो, बहुत बहुत आपका शुक्रिया। और कमेंट करके वीडियो के यहाँ शेयर भी कर दिया करो, हाँ, क्योंकि शेयर ना करियो तो कमेंट नीचे न रही जी। तो अगला कमेंट आवा है भैया, यो आवा है, लिखत हैं, भाई बहुत अच्छा वीडियो है, मज़ा आ गया। मैं मोहित कुमार हरदोई से। तो भैया देखो, हरदोई से ने भैया लिख रहे हैं मोहित कुमार भैया, कत्ता बढ़िया कमेंट करिन है। चैनल का सबको सब्सक्राइब कर लो अगर फेसबुक पर देख रहे हो, और यूट्यूब पे यहाँ जाके हमरा चैनल सब्सक्राइब करके भैया सपोर्ट दिखाओ। भैया इतना बढ़िया बढ़िया कमेंट करत रहो, वीडियो के आखिर तक देखा करो ताकि आपका कमेंट ना छूट जाए यार।